साहब, साफ साफ हम तोहे बताई कि बाबा के हमरे धान आटइ, 1 बीघा है रोडे पे। और कहे के मतलब हम इनसे ई कहित है कि पीछे ये ले लिए, आगे हम ले ली फ्रंट पे। साहब, ई सरासर बेईमानी आय। हम कहित ऐसे बीचे मा से फारो, आधा तू लियो, आधा हम ली। भाई, हमरो तो हिस्सा वही में बाय। ये बहुत ज्यादा ये होशियार है साहब। हम एक बात ये कहन ना साहब, हम ही कहा, हम आगे ले लिए, पीछे ले लिए। नाही साहब, बेईमानी करत बाटे, तू इनका समझाओ साहब। हट! चूतिया ससुर, जब साफ साफ कहत बा आगे उ ले ले, पीछे तू ले ले, काहे नहीं मानता हो? अरे साहब, तो बिचवा में से हाँ, हाँ, नहीं, नहीं, यही भूखे आए हैं। यही भूखे आए हैं, इनका लतियाओ कायदे से। साहब, हमहू तो रोडिया चाही। हाँ। चिविट चिविट ना करो, पीछे तू ले, आगे ले हैं। हाँ, हाँ। नहीं साहब, ये बेईमानी। हाँ साहब। एक चुप की हजार चुप। आओ साहब, चलो चाय बनवाएं अदरक वाली। पीछे ले आओ। अब फाइनल होइगा, बाद में ना कहो।